अरे यार, दउवउ नाय निमुसत, जाइत मजे के दिन होइ गयो, बहरे कतउ घूमे हमइ। रची जाइत छोला ओला खाए के आइत, एक जने दिल्ली लियाइ गए रहेन, कुछ नाय देवाएन, ओइसे कौरेन। ए सैया। का यार, तू तो एकदम उबियवाइ ले हऊ। का उबियवाइ ले हई? देखत हऊ, साइकिल में मोबिल देत रहे, साइकिल जाम चलत हमार। तोहार साइकिल आग लगे, बुढ़ाई दायल हुई, साइकिलिए गांड़ घसकबा अपन तू। उही दरर के। ये देखा, ढेर बोलू जिन। हाँ। उही से बैठाए के तोहे कहाँ कहाँ लियाइ गए हैं। ई कहा कि साइकिलिए बैठत बैठत बवासीर उभार देहस तोरे। ई कुल कहत जरूरी का उभार देहस बा? उहउ पिरियात रहा कब्बे से हमरे। पिरियात रहा। इना गत के दवाई ले ले। लेत हई दवाई। सबका आस पड़ोस के लड़कियां ना दूध दही खात हन खूब हपच हपच, और हमें एकदम आँखी धसा हन सब। ते ओ काहे नाई तो हूँ एक भैंस लइए उतर ना। अपनहु एक लागत भैंस आइ जाए, अपनहु लड़किया के सुविधा होइ जाए, हमहू रोजगार अब देब पिए। लागत भैंस नाई बा भले, लेकिन भैंसी के कमी नाई बा घरे में। कौने ओरी बा भैंस, हमें तो नाई देखाता। भैंस त हमरे अखिए के समनवई बा। कहाँ हो? आय? हो, उनकर कहत मतलब रहे। तू हमें कहा? अरे नाही, वह चरावत हन, कक्का कहे, तोहई काहे कहब? कक्का हमें देखे? कतौ देखाता ही नहीं ने। मतलब तू हमें इनके चापा है, भैंस कह दी है। अरे तोहई भैंस काहे का? कौने मुँहे तू कह दी है? तू तो इतनी हटा। तू इतनी नगद कहू, हमार मेहरारू तोहई भैंस का। तो यार दुनियादारी का तोहसी मतलब, चाहे केहू दूध खाए, चाहे दही खाए, तोहई खाए के बताओ, बाजारे से लइ आई। तू अपन देह देखा न पावत हऊ, भैंस का खियाए पाइबू? बाजार से लइए बा। और का? आई देखी जेबुआ में कै रुपये बा। अरे यार, जेबुआ का देखबा, दे दू तू ना 10-20 रुपया। जैसे देखा, तू अपन खुदे नहाए खाए सही से ना बनाई पाऊ तू जितना खाना। नैहरे में बिदाई पाई था, तू कुल मांग लेत है। 10 सब्जी ले आई, तोहे देब देब, तोहे निक्यार निक्यार देहे तोहे बिना छोला ले आई था, का अपना बिना ले आई था? ई तू हमें बताई दे। इतना बरसत, मौसम तगड़ा बा, चला सिकरारा बाबा के चाय पी लेई और दुखी के चाट खाई लेई, मजा आई जाए। हाँ, ई त बा। ना? लेकिन चले लगा जाए मछली शहर कबहूँ तब चली ना, आजे का जाबू? मौसम लेकिन चाट और चाय पिए ले बा। हम तो कहत हई बाबा जी के पेड़वा खावा जाए, मस्त लागत एकदम ना, दानेदार रहत है। हाँ। खोआ गजब जलावत है। तब चली, आवा चली। अब हाँ जिन चला, पहले ई हमें तू बतावा, जैसे तू अपन साइकिलिया बनवाई काहे लेता ना? हम सोचत हई चला जाई ने, ओमन ग्रीस उरीस लगवाई देई। ग्रीस लगवाई थोड़ा फ्री चले। अब भैंसिए गोबरवा लगाई दे, सही होइ जाए। एक साइकिल ससुरारी में पाए हन, ओकर धज्जी उड़ाई न आवत हन, गद्दी सद्दी उड़ी गई बिकुल ओकर। तोहई बैठत बैठत उड़ाए हऊ खम। हम गद्दी बैठित का? गद्दी बैठित का? पीछे से बैठी रहतू, दरेरत त रहतू। मतलब यही बिन खियाई गयो हम ना? ई बिन, और का? जैसे तू कहत हऊ भैंसिया लियावा बिना, मान ला, तबीयत नाई सही सुना तू बा। पहले हमार बात, अगर मान ला हम भैंस लियाइन दे, मान ला दुआरे खड़ी होइ गई भैंस, कैसे खियैबू पियैबू ओके? ऐसे खियाओ। ऐसे खियाओ, हम ना जानत है, एक एक कोयर ना तू पहुँचबे बाया ना? करबो। तू बा। अच्छा, हमई भैंस लियाई, हमई खियाई, तब जाके तू दूध और दही चपबू। तार माई कौन एक दिन कामे ही? ये देखा, माई के ऊपर चढ़ू जिन। ठीक खाए हुए ना। देखी कहाँ दबानिन। के कहाँ दबानिन? तोहइन तो कहा माई के ऊपर जिन चढ़ू, हम कहीं दबाई गइन। ढेर बोलू जिन, तबीयत ना ठीक, बस सही लेता ही, मार देबे का एक ही प्लेट छोलवा दुखी वाला खियाई देबा ना, तंदुरुस्त होइ जाब। दुखी दुखी जिन करे, एक ही दिन ऐसन खियाई देही ना, घाइन जाबू। तू ही छोला खाई ली है, तबई इतना तीत तीत कहा, और खियावा, और खियावा, बवासीर उभार देहेस। तू धाई धाई यही कहत हऊ, बवासीर उभार देस। चला अब ना कहब, ला मोबाइल आपन लेहे रहा। का करी मोबाइल हम? लेहे रहा। एक काम हम कह सकी, तोहे आज आपन नदी घुमाए सकी थे, जौन सही नदी अपन किनारे वाली बा। चल अच्छा एक काम कर तू, चल लड़के चोर निकले है। हाँ। चल देखा जाए केहू के भैंस होई नगद, वही मार दिया जाए। हाँ, उनका छेड़िए मार देई के है, तू ते आवा। चला, चला नदी चली, तोहे लिया के आज। उनका छेड़ मारबा? हाँ, चला। कह देब हमार गदेला है, गदेला है, चोराए लेब उनका छेड़िए, आवत द ताली। लग गए का मुँह हम मार देता हूँ। अरे मार सैया। हम बिंदु भैया के ना, उनकर भैंसिए चारे, ओ छेड़िए इनकर चोराए लेवा जाए। वहीं चरावत अरे तो उनका बताए चोरउबा नदी के गाड़ी। अरे उनके बताए ना, वहीं नदीवा पे जाए को चरावत हैं। केहू और चोराए ना, तोरे नाम आए। जब केहू सुने तब ना नाम आए। पहले तो नदी देखबू कि नाहीं? हाँ। इतना दिन का आए हो, बियाह हो गया, तोहे भाई नदी ना दिखाई, चला तोहे नदी दिखाई। अरे वाह। चला। चलो। चला। हे सैया, सैया, आ देखा छेड़ बा। हाँ, इहे ही यार, हाउ वाली देख ज्यादा दूध दे लागत है। हम त कहत ही ना, चोर कुल फैले हन। मार हमार से एक नाम ही ना आए। धीरे, और ई होए लड़किया चोर, लड़किया चोर। पकड़ाऊ जिन। पकड़ाब न, हम त कहत हई हम मार देब, तोहे दे देब, तू लेहे चला। चला आवा चली। जौने पकड़ा तू चपा। एहर जिन भागू, एहर नदी है। हाँ। एहर भागू, घरे क ओरी। अरे यार, जब पकड़ात चाहे जेहर भागा, जी छोड़ाउब कि नदी देखब? नदीवा में चली जाबू तो। डाकत की भाग जाब ना। चल अच्छा, चल आवा, से, आवा, चला। आवा, छड़िया ले ले। अरे बड़ी जबर जबर, सैया जल्दी आवा, हमसे लागत छूटे न का, मार न दे, नहीं त वहाँ धस जाबी। छोड़ा, छोड़ा, हम देखत है केहू आवत नाई बा। अरे यार, कवन बांधे बा सरवा? एस बांध देब जैसे फांसी के फंदा। चिल्लात का है? मोबाइलिया पकड़, चोराई। जल्दी कर, जल्दी कर। अभी जिन कहा हम जनमई चट्टिन हई, मार देब त। तू हबई क्यों? काहे का बा चोरावे? धीरे से चुप रहे, आज त मजा आई जाए। हे, ई त एकदम तोरी के नाई बे रे रोलिया। हट, गाभिन बा। अरे सही, देखा या, इन्हन लड़त हैं। लेके भाग जल्दी से। छोड़, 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 दुनू हथवा छोड़। लेके चल, लेके चल, लेके चल, लेके चल। ये कौनो आवत है रे? भाग सारे, भाग, लेके चल, लेके चल। पकड़बा नदी की गाड़ू? तोहई पकड़ी, के के पकड़ी, हमरे समझई में ना आवता। चल, चल, ये नदीवा और यहाँ कहाँ जाता हो? आओ। अरे, ई तो उतर जाएगा। अबू माई। अरे, हम ढकेलत है। हीरे, हीरे, चल रे। चल, तोका घरे वड़ा पाव खियाऊ। ले चल, ले चल, ले चल। ए, चल, आवा, हाँ, चोराई चला। ले चला। चला, निकाला, ये तो जाता ही ना। अरे भाग। अरे, अरे, बाप रे। अरे बापा रे। अरे मोरे माई, भागो, भागो। अरे सैया। अरे का भवा? अरे सैया। अरे मोरी माई, कैसे तू गिर गयो? अरे बप्पा रे बप्पा, तो हम आवत रहे रस्तों में, हम कहे कैसन भूकंप आई गयो सरवा। सैया। का हो? कहाँ गिरी रहे हम? गिरी नहीं रहू? नहीं, हम तो गाना गावत रहे। अरे हम आवत रहे, कनी का दब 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 करत रहा। नहीं सैया। चल अच्छा, कैसे माटी लग गए कुल तोहरे इतना? ठीक है, आवा चली। चला। बकरिया नाई चुराया? बकरिया वह डंडा लई पहटे रहा, भागे हम, कैसे जीव बचाए हैं। तोहे हेरत कावत है जंगले में, दिखाता ही नहीं हो। मिला दौड़ाए ले रहा। तब, अच्छा। द, द, मुँह चोराई ले, पल्लू द। ले। नहीं कहे रोली जौनपुरी बकरी चोरावत है। ले, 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 भाग चली। अब पनिया, पनिया भाग चली। पनिया, पनिया जिन चला, ऐसे ही एहरे से निकल चला। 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 उठा। उठे तही सैया। कैसन जीभिया बहरिया बता। रचिक उठाए दू करी है, हम काल ना मोच आइ गया रहा। नाला छटक गई रहे ना सैया। नाला कब छटकी अरे छोड़ता उठाउता आवा। चल अच्छा। अरे सैया, अरे माई रे। उठबू? अरे बाप रे। सैया। कैसन गोजी के सहारा लेत हऊ? अरे सैया, कल हियाँ सजवा गिर गई रहे, छटकहन रहा ना। अच्छा, चला उठा। गइयवा हुआ आग मुँहते बा। चला उठा, उठा, उठा। अरे बाप रे, लागत बुढ़ाई गई हो तू भैया। ई कैसे इतना मोटी लग गई? कौने ओरी बुढ़ान है ई? ढंग से चला। अबे निमिया के डरिया गाय देबे वहाँ। नहीं रहे दे, गदई फारे के। बकरिया? बकरिया छोड़ा, हम तोहार भैंस खरीद के लियाई देब जानू। आवा, आवा। हाँ, चला, घरे चला। अबलक दूध होता ही।